अच्छा सुनो, सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजा देना। कहो बूढ़ा, तू हमार सब रुपया लिहू का मड़ई में खोसे रहे? हम का करे तोर पैसा छुई रे? हम पैसा में आँखी ना देखे है का? हाँ, कि हम ना के पैसा तू आँखी देखे हो ना देखे हो, हम पूछे हमार पैसा ले हो ना, ना ले हो जा, कोनो बात नाहीं ने। और हाँ, ता बुढ़वा कहाँ का चोरवा? बुढ़वा चोरवा होगा, जा तू कहा ना, हवा नेबुआ तर सुता हो बुढ़वा। हाँ, तो उनके आज खूब बढ़िया बना दे, पैसा चोराए होइए, देखा आज का हाल कर ओकर। ई बतावा, रखे रहे हम, रखे रहे हम 100 रुपयवा, मड़ई में खोसे रहे, केथा बिदा निकाल लिहा, हाँ? पैसा आँखी ना देखे रहा था, चोर काट नहीं तो। हमेशा चोरी पे ध्यान रहे। बूढ़ा, 100 ठे ना, तुहें 100,000 देब, तू काहे से हमार ना डार्लिंग है तू यार, तू टेंशन कर। तहार बुढ़ऊ ना है और पतोहिया है, समझा? और 100,000 हम महीने चाहे 100 रुपया चाहे। और हाँ, जो रुपया है लिया के तुरंत हमर 100 रुपया लिया के दे, बताई।